चला, वो बैठा तो हाँ। उधर ही रहा, आ गया तो। ललकउआ के माई। हाँ। हमार तो जिंदगी कामे करत करत बीत गए और जिंदगी में कभो सुख नाहीं पाए। का करबा हो, आपन लड़के ही नालायक आए, अथा दुखइ मिली और का होई। वैसे नीच हाँ सब सारे। सब ऐसे ना लुक्खा। हमका थोड़ा कम सुख नाई दे यहाँ, दुखइ देत चला आवत है। आवा चली घरे, 1 बज गवा है। चला। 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 ये कहीं भाई। भाई। बहुत दोपहर होइ गवा। हाँ, धूप लग गया, चला। कहू बाबू, हमसे जब चला नाहीं जात बा। जाने, अब यहीं बैठ के छुआ ले। हाँ, बैठ ले। कहू बाबू। हाँ। ई सब उम्र समय बात या का करी? ननकऊ के माई, हमें दुई लड़कियां हैं, दुन्नो नालायक हैं। सब नालायक हैं। ये इतनी दोपहर होगी, पानी नहीं पूछे। हाँ, जौन रोग सोग मिलत है, खाए पी के जिया, जब तक जिंदगी है। सही कहा जी। हाँ, और जौन दुई ठे अहाँ पैदा करे है, उन्हन तो नालायका निकल गए, हमहू सब एक भंगी बनाई दिहन। सोहताई ले हो, चला। अब हमार हिम्मत नाहीं पर या 10 मिनट और सोहताई लिया। ठीक है। हाँ। अरे अम्मा, पानी छींचे दे, कुछ ना दे, तो बाबू, बाबू पानी दे कहा है? कजनी कहाँ, कौने खेते में चला गया? बाबू हो! बाबू हो! तो बाबू रे दिखाते हुए, बोलते हुए नहीं है, चल के हुआ गए। Oh no! बाबू हो! का नाती? का हो, नतीवा आवत आई का? हाँ, तोका कम देखात है का? हमरे आँखी में रोशनी नाई, फरियात ही नाई बा। आवत है वह दे। ला बाबू, पानी पी ला। दा। कहाँ करत रहे? वही तो है। कहाँ? घरा। का करत रहे? वो पानी अम्मा दे रहे। हाँ। दूध नाई दे, सीधे छिट पानी देस। गुड़ा नाई देस का? नाई, घरे गुड़ नाई दे। गुड़ घरे नाई रहन, मंगाई लेके रहन। पैसा हब्बा नाई रहन। पैसा नाई रहन? हाँ। अच्छा। तोहरे पापा कमाई देतन नाई का? नाई। दुइ जने कमात हैं, तबो नाई देहन एको रुपया? नाई। अरे मोरे नाती, तोका चीजो खाबी ना नाई देतेन? नाई। आवन महारानी गाड़ी के, हमरे नाती पैसा नाई देतेन। दू दू ठी कमात है, का करही सब? बाबू, चला पानी पी ला, चला घरे। हाँ, चला, सही पी ले थे। ई खुलता ही ना, बोला खोल देता हूँ। हाँ। खुल गया। खुल गया? हाँ। हाँ यार, खोल दे दे, हाँ। हमहू बचाई दे, हाँ। ला, पी ले। दे। चला, अब चली जाए। ला नाती, डिब्बा पकड़ा। ना। चला। नाती, तोरे अम्मी पापा रे कहाँ गए? पिछवाड़वा बैठा है। चलो फिर। बाबू, वहाँ देखा बैठा है। चला, वो बैठा तो हाँ। कार्तिकवा कहाँ भेज देत है? गा है पानी लेके बाबू के। तू नहीं जाए पाऊ पानी लेके। तो का भा, कितना हम करी, दिन भर करते रह जाए थे, थकित नहीं का? आजे नैहरे से आऊ, कह के थकियो गऊ। का करी, हमसे ये सब ना होए, समझे? तोहार बुढ़िया बुढ़वा के सेवा सत्कार, समझे ना? अब नान के लड़के को घामे में भेज दे यहाँ तो का भला लड़किया है, का उजाले नहीं है का? तू ही चला जाता, तू का करता है? यहाँ हमेशा यहाँ मार मार तो अब पीछे लाग घूमबा, तो हियाँ कहूँगा, कहिया बैठा जा, चला जा, तू ही चला लिया, चलावा ओका। तो देश भर को हुकुम डोलावत है बस। काहे नहीं काम करे के कहि दे, तो निकुरा फूले पचके लागत तोहार। का करे ही? तो बाबू उधर ही रहा, आइ गेन तऊ। पता नहीं कहाँ से चला आवत है। का बेटवा, आवा। आइ गए? तू घामे में बतावा, पानी पिया है बाबा का अपने? हाँ। अच्छा बेटवा। का बाबू? हाँ। कहाँ चला गए रहे? आए देखे तोहार पता ही नहीं। अब लोग खेतवा में गए रहे, बहुत पथरी होइ गई टमाटरवा में। वो निरावत रहे। हाँ। चला नहाए वहाए बाबू। बेटा वो हाँ, का? उचार के धरे ही लेहे यार। माई, माई लियाओ, और ना जा समझे नहीं तई। एक ने एक काम बताए रहबे तई। भैंसिया का खाई? के जाए तो हम जाबे का लियावे बरे, उचारे हम। तई काहे न जाबे? काहे हम ना जाबे, समझे? रजना जाई सार, हम ना जाबो। तू सब अपन जा लियावा, हमसे मतलब नहीं है। उ नान गया है, तू ही चला जाया। बाबू, हमका तू हरदम अढ़ौते रहत है। जे भड़क रही, उही कढ़ौबे। उही रजना सारे के भेजा, हम ना जाबो। नहीं, तू ही जाया। ना, हम ना जाबो। बुलावा ओका, कहाँ है? तू ही बोला, तोहार लड़का रे, तोहरे बस में ना है, हमरे बस में का रही? हम खेते में गए रहे, पता नहीं कहाँ का ससुर। माई सब बढ़ाए से, ये सब करे से। इहउ रद्दिन बा। रद्दी था ये है। तू हमका काहे डांटत हो? कहाँ गा रजना, तहिन बोलाओ ओका। पता नहीं कहाँ गवा। पता नहीं कहाँ गा। हम तो गए थे खेते में। जाने बेटवा, तू ही चला जल्दी आवा। चला हम जाते ले, पहले चला तू लोग घरे। यहाँ चला आया है, एक मिनट सबर नहीं होते, हेरे चला आया। अब घामे के टाइम है, बैठा रहे यही बेले तरे। चल बेटा तू, चल, अब का देखत गया? का न देखाई? यही सहूर ढंग है, जहाँ उधर बैठे रहे हुए एकदम से पहुँच जावत है। का देखत है, का हरे, नहीं, कहाँ देखत तोहार नहीं है। बिस्तर तो लगा रहा था। बिस्तर का लगा रहा है, उनका समझ नहीं हो चाहे। जहाँ देखा वहीं टांग फैला को लड़ी रहबू। तो का कर रही है? पिछवाड़ा रही है, कहाँ करे ना रही है। तोहार बाप तो समझावा, हमसे मतलब नहीं, समझे नहीं। अच्छा, हमार बाप है, तोहार कुछ न होई। नहीं जा, हम बिन परेशानी करे, हमसे जब देखा तब हम अच्छा, ये बताओ तो का चाहत क्या? हम यही चाहत ही तोहरे माई बाप को सेवा में ना कइ पाओ, समझे? मतलब हमार माई बाप इतना भारी है तो का? भारी हवे यहाँ, जब देखा तब खाओ खाओ, कहूँ ही करा, कहूँ करा, दिन भर गुरगुरिये करत रह जाए, समझा? आज हमार मूड नहीं कहा कि कुछ कह दे, अपन जा, जाओ घास पाती लियावा, वो सेवा सत्कार करा, हमसे मतलब नहीं, हम तो आराम करते, समझा? चल ठीक हो, तई न करबे भाई, हमार माई बाप हैं, हम करब त हइये। जा कर हमसे जेकरे माई बाप हैं, ओकर पीरा हमदर्दी त रहबे करत है। तोहार माई बाप ये थोड़ी क्यों है? चल अच्छा, खनवा वनवा बनौबे कि ना बनौबे? ना बनाओ खाना, समझे नहीं, जा अपन बनाओ खाना। खाना बनाओ, देखा था आज हम 5 साल होई के बाद बियाह भए, खाने बनावत रहा हम ना के ले। और रजना के दिन में घूमत रहे, ओकर बियाह शादी नहीं करबा का? इसके लिए साढ़े नहीं घूमत बटे का, हमसे कम घूमा। ये नहीं है। मतलब, अब तो लोग माई बाप के बात करे, भाई को बात करे लागे तई। काहे न कराई? तू हमरे ऊपर काहे बिगड़त है? जा अपन करा अपन फोन। मोर भइवा का करे है? ओकर कहूँ पता लागल बा, दिन भर घूमते रहत कहूँ इहाँ कहूँ अरे वहाँ। तो घूमत बा अपन कहूँ इधर उधर होए। ओलरी रहू, एकर सबक भगवान सिखाई। हाँ, हाँ, जा सिखाई जा। तो हाँ, जा ना ते ओलरी रहू। ओलरी रहबे करबो, जा अपन बना। भैया। का भैया? तू माई बाबू के दुख उठावत हा दिक्कत और भौजी के, हम सब हियाँ सुनत ही। अरे भैया, उस का करबन, उ नाकिस मेहरारू मिली है, समझत है कि नहीं? रहे दे, तू सबे बैठा रहा, हम माई बाबू खियाउब, तुहू सब बने खियाउब। माई बाबू भूखा पड़ा है, पहले उनका लोग के खाना पानी करा। हाँ, चलते बनवाई खियावे। हाँ, बनवा खियावा। तू सबे मूड़े हाथ रख के बैठा रहा। बनवा खियावा, इनकर सहमत घेरे बा। जौने दिन खपड़ोई खराब है, वही दिन इनका हम लाठी लाठी तोड़ब। ओलरी रहा तू। छोट भाई होए के हमार माई बाबू के सेवा कइ सकत है, हमार सेवा, ओकर सेवा करे बे तैयार बा, लेकिन एकरे हरामजादिन के दिमाग में ई कभी न घुसी कि हाँ, ये दुई भाई हैं, मिल के चली। माई बाप केतना दिन बोझ बना रही, एक न एक दिन ऊपर जाबे करी। आई समझ में जब एकरे ऊपर स्वयं भीगी तब। ओलरी रहा तू, टेंशन नाहीं है, एक न एक दिन झेल जाबू तू, ओलरी रहा। माई बाबू खाना दइ दे ही, भैया को दइ दे ही, चलते भौजी को मनावे कि चला भौजी खाई। भौजी। हाँ। का राजन है? हाँ, चला खाना खाए ला। खनवा? हम बनाए ही। खनवा के बनाए से? हम। तू कहाँ रहा जौन खाना जल्दी बनाए दे? हम यहीं रहे तब। अच्छा, जब हमसे बतिया हो तो भैया से तो सुनत रहा का तू? हाँ। तू खाना ना बनाए ले है सब? हाँ, चला, माई बाबू के सब खाता है, भैया भरे खाता है। चला तू। बैठा तो चाहिए ना, बैठा, चलता है खाना खाए, बैठा, चल बैठ जा। खाना तू बनाए ले है? हाँ। बतावा ले, हमारे छोट देवर होई खाना पीना बनाए ले है, बतावा। अब हम मेहरारू जात होई कि आज हम अपने घरे से नाराज है, ऐसे हमका ना करे चाहे। राजन भैया। हाँ। हमसे गलती तो होई गई बहुत ज्यादा, खाना पीना नहीं बनवत रहे, तू बनाई दे है। बतावा, तू देवर, छोट देवर होई के बनवत हा खाना पीना, नहीं आज तू ना बनाओ, हम ही खाना बनाओ, समझे? चला ठीक है। हाँ, तू बहुत समझदार है। हाँ, आवा, चला खाए चला। चला ठीक, आज खाए, लेकिन आज के बाद से तू खाना ना बनाया। हाँ, चला। हम ही बनाओ खाना पीना। आओ, चल।